मोटकी, ओ मोटकी, मोटकी। का बा सासू अम्मा, का भई गवा? कुछ होई नहीं गवा है, अब बहुत कुछ होई गवा है। अब जाने रहा, कहाँ है बेटौनू, कहाँ गए? ये तो बजारे गा हैं अम्मा खाद लावे। आखिर बात का है, इतना रिसही काहे परी है? का हो दीदी, बैठिका परा है का? आई गई माई होरी, हमका पता है जौन हम मजा लिया आई हमें। का हो दीदी, बैठिका और कब्बो नहीं देखाई पड़ती रही हमें, आज पहुँची आई दीदी का हाल चाल लिए। अरे आओ बहिनी, बैठा आओ। अरे दीदी, ई गाँव भरे में का हल्ला मचा है दादा? तुम्हरे छोटके बेटवा पतुआ त गजबै कहे ददई, अलगे होई गए त ई का मतलब है उनका सबका जौन मन कहे तौन करे? जौन हवे कौनो चीज का दीदी हो तनिको संकोच शरम हइये नहीं हवे। अरे मोरी मैया, छोटकऊ यस का कह दिहिन दादा? हमका लागत यही के नाता बुढ़ियावा कुछ सुनी सुनिस तो वही के मारा गरम भय रही का? पूछी तो किंचा। अरे बहिनी हो, का करी अब, अलगे होइ गए त अपने मन का हइये है, जौन मन कहे तौन करत जाए। भाई रुपया पैसा कमात जात है, अपन जौन मन कहे तौन करे, का कह सकित है हम महन। का बात है काकी, का छोटकऊ हमरे कह दिहिन हमें, देवरान हमरे का कह दिहिन है काकी, का होई गवा? आही रे मोरी दादा, का दुलहिन तुमका कुछ नहीं पता है का? पूरी लंका जली गई, तुमका खबर ही नहीं हवे ददई। बताओ भला। अरे जौन नाई दुलहिन तौन वह सब कह डाली, का बताई हम, कहता शरम लागत यह जान लियो। ऐसे का कह दिहिन त काकी हमार देवरान जौन तुमका कहत शरम लागत है? बताइए आखिर का बात है, आई हो बैठी है कानून गांठत हो। का रे मोटकी, कौनो जरूरी हर बतिया जनबे करे? जातिस नहीं, जा अपन टहल कर जा, जौन टहल बाकी हुआ तौन जा हियाँ से, कौनो जरूरी नहीं हर बतिया जाना। वाह रे बूढ़ा वाह, सब सगरा गाँव जानत त नहीं तुमका कौनो दिक्कत हवे? हम जान जाबे त बड़ी परेशानी होई रही हवे। बहुत नीक करत है बूढ़ा, हे नहीं त कम से कम बतइहो हमका कि का बात है, कुछ हमहू त जानी। अरे दुलहिन, हम बताइत है का बात हवे। सही बात कहत हवे दीदी, तुम्हार बड़की पतोहिया। ओहो का जाने तो चाहबे करी, बेचारी कुछ जनते नहीं हवे। बताओ भला, सगरा गाँव जानत, उससे तुमका नहीं सही में दिक्कत हवे? और बड़की पतोहिया तुम्हार जन जाई, उससे का दिक्कत है तुमका? अरे दुलहिन जान, तुम्हारे देवरान नौकरानी नहीं राखे रही हवे, तुम्हारे देवर का ऐसा तबीयत खराब रहा है, तो देवरान तुम्हारे जान बहिनी रोजे ड्यूटी जाती हवे, और नौकरनिया का जाना कह दी बहिनी कि जौन हवे इनका सेवा पानी तुम कई दिन करो, खाना पानी दर दवाई आपन तुम दई दीन करो। तो जानो गाँव में सुनाई पड़त है कि दोनों जने में कुछ चक्कर हवे, देवर के तुम्हारे जौन नौकरानी के जौन रखे हैं उनके नौकरानी बाटे। अरे मोरी मैया हो, हम तो जानबे ना भयन ददई, जौन हवे यह मेर के बात फैली हवे, तो ई का के होई कहत को रहा है? अरे दुलहिन, सगरा गाँव कहत है और को कहत रहा, बताओ भला, एक बात बताई दियो, को जौन हवे अपने मर्दे के सेवा करे खातिर नौकरानी राख लियात है, हैं? अपना ड्यूटी पर से छुट्टी ले लिया तू भैया, दुइ चार रोज अपन सेवा पानी कर दिया तू, तुमन का मेहरारू आ एक मेहरारू का तुम छोड़ जात अपने मर्दे लगे कि ओका सेवा पानी कर दिए। काल का मर्दवन का जनता है बहिनी, मना पिघल जाए अपन, वही से शादी वादी कर लिया तो का करी हो? वैसे तो बतिया तुम्हारा सही हवे काकी, लेकिन नौकरानी है, अगर मान लियो खाना पानी बनाई के दई दिहिस, अपन दर दवाई दई दिहिस, अब छोटकउआ ड्यूटी नहीं जाते, और देवरनियो हमारे जौन होए ड्यूटी न जइहैं, तो पैसा कौड़ी कहाँ से आई दर दवाई खातिर, जौन सब जनी बतकही करत ह? अरे दुलहिन, हमका कौन जरूरत है बतकही करे का? मना कहा है नौकरानी से बियाह गौन कैलिए, मना कहा जौन ओकर राखिया रहे अपने घरे, जस मना कहा तस बहिनी रहे, कौन जरूरत है केहू कहे का? लेकिन यह हवे कि अब इन्हन के देख के और मर्दे बेकार होइहैं बहिनी, तो वही मारा कहत रहन हवे कि यह मेरा नाई हुआ चाहे, पूरे गाँव में ऐसे बतिया फैलत है, ऐसे हुआत है बतिया कुलवरिया। ए काकी, हमार ज्यादा मुँह न खोलवाया, नहीं एक बात बताई दी, गउँवा में केहू कहे लायक नाई है केहू का, समझे? अब उनके तबीयत खराब है, नौकरानी राखे हैं, वो दोनों परानी कमात है, उनके सबके इतना बढ़िया पैसा कौड़ी ऊ बाटे, तो उनका केहू देखिन नहीं पावत है, तो मने इनके बड़ी बतकही आवत है। का को दिया देखावे गा रहा का हमरे देवर का? ई बताई दियो हमका, जौन सभे उल्टा सीधा बोलतू हवे, हैं? और हमार मुँह न खोलवायो, नहीं काका के हम कुल जानी त काकी, जौन काका बम्बई में रहत रहे, काका कई के आए हवे, समझो? हमार मुँह खोलवायो ना, हम पहले बताए दीत है, है नहीं तो इनके गउँवा में, अपने गउँवा में बड़ी बतकही हात, सब है बहुत बोले वाला भा बाटे, है नहीं तो सूप बोले, सूप बोले, चलनी बोले, जी के 72 छेद। भला बताओ, आपन वाला भुलाई गए कुल। अरे मोरी मैया, उठ के चली जाई बहिनी, नहीं तो बड़ी बेकार मेहरारू है दादा। ये अब्बे हमार कुल पोल पट्टी खोल दे हमरे मर्दिया का। ला चली जाई उठ के ददाई। अरे राम हो, वो तो का बम्बई में रहे, को जानत नहीं गाँव में। नहीं बहिनी, जब बिगड़ी जाई तो सबसे कही डारी। ला चली जाई बहिनी, हमका का करे का, जौन मन कहे तौन करत जाए आपन इनके सब। अरे बैठा है, काहे के जात जाई, तो हमें सुखवाए कौनो फायदा है रे दीदी? आ जा जल्दी बटोर ले जाए के। आई रही, बहुत हमरे हियाँ के बतकही ये सब जनी करती हैं, हैं? नहीं तो उल्टा सीधा इनका सबका बतकही करे कहि दिया, बोले कहि दिया, और कुछ नहीं इनके सबके रहत हवे। खाली यह दिन भर परपंचिया करत जाती हैं, फलाना खिया का हुआ, ढमकाना खिया का हुआ, अपने खिया के देखबे नहीं करत जाती हैं। आवे जे केहू हमसे बतुआए, तीकरा हम पोल पट्टी खोल के धइन दिया अब, हैं? नहीं तो भागी अब। अरे दुलहिन, ई तो तुम बहुत नीक कइ दिहु दादा, कैसे भागी जुरते खड़ी होई के, जैसे जौन हवे काका के अपने नाव लिहो दादा, ई तैसे। देखियो, हम तो जौन हवे डेराने रहने बहिनी, गाँव में तना कुल हाथ कुदबुद का बताई तुमसे। बूढ़ा तो कुदबुद हुआ था तो सही बात हुआ, ठीक है, जाए के जौन हवे उन्हें समझा दे अपने छोटके बेटवा का, इज्जत पानी से रहे को तो रहत जाए, नहीं जाए कने और देश परदेश बसत जाए, जाए के, जानियो। हियाँ रहे कौनो जरूरत नहीं हवे। कब तक उनके सबके ओरिया से बोली, उनके सबके ओरिया से सबका मुँह बंद करत चली, है? नहीं तो एक बात बताई दिया, हमका लागत यह बतकही सुनी हो कुल ओरिया तुम जाए गए हो गाँवन में, तब आए हो हियाँ तो हमारी रिसी परी रहे हमरे ऊपर। हमरे ऊपर काहे के रिसी पर बूढ़ा? हम का कइ दिहन हवे? अपने बेटवा का ना समझाए पई, अपने बेटा पतोहे का, ओके बदिया आवत ही रिस हमरे ऊपर उतारत है, जाने? हमका बतौबा तो नहीं उचित समझत रहे के ला बताई दिया, जाने रहे। बताओ भला, उ तो काकी आइ गई तो जाने पाए गए, हम जाने न पाइत। का करी दुलहिन, गए रहिन बेटौना का समझावे, गइन रहे। अरे दादा, ओकर बतिया सुन के तो हमारे जौन है काने किरवा झरि गए, यह जानी लियो ददई। आई जौन बाय नाई पतोहिया छोटकी, इहका का बताई दादा, ई आपन पूरा घर बिलुआवत है घर, यह जानी लियो। अब का कही हम, कुछ कहत सुनत नाई बनत है, यह जाने रहो बस। यस का छोटका कहि दीन जौन तुम्हरे काने किरवा झरि गए, का कहिन हवै? बतइहौ। अरे दुलहिन का बताई, कहेन का समझाएन, कहेन तो कहत है हमार तनी अम्मा ये सेवा पानी करत है, हम इन्हीं से अब शादी करबै, हम उनका छोड़ दियाबै आपन, जाए जहाँ मन कहे तहाँ रहे, उनका खाली पैसा के जरूरत है, हमार जरूरत है ये नहीं, हम चाहे जी चाहे मरी, उनका उससे मतलब नहीं। बताओ, तो दो चार रोज के ताई छुट्टी लेके आपन देखभाल लेती, हमार सेवा पानी कर देती तो का कुछ होइ जात है? आ का करहिन करहा, खाली यह दर दवाई खाने पानी तो दिए करहा है, और सगरी टहल तो ये करबे करती रही हमें। लेकिन अरे अम्मा हो, जौन हवे कौनो चीजिया नाई उ सुनत है, उ खाली आपन ड्यूटी जे ड्यूटी से ही आपन मोबाइल लेके बैठी देखा करी, सगरी टहल यह कर, बहुत सेवा हमारी करिन है, अब इनसे हम है शादी करबे। अरे तो सासू अम्मा, ओकर जौन दुई ठो लड़िका मर्दा बाटे, उ का जौन हवे मानी जाई ओकर मर्दवा का, जौन ये शादी करी है उसे उ मेहररुआ मानी जाई? अरे हमार बच्चा, का बताई, उ मेहररुआ मानी गए, उ मेहररुआ मानी गए, उ अपने मर्दा का छोड़ दिहिस है, पियत पावत है, अपने नैहरे अब रहत है बहिनी, हमका पता ही ना रहा हवै, अपने नैहरे रहत है दुई ठो लड़िकन लइके, तो अपन खर्चा बर्चा पउबे करत है, अपन मर्दवा पियत पावत रहा, मारत पीटत रहा जाना, तो चली आए है छोड़ी के अब जौन हवै, तो अपन कइन लिया सदिया इनसे का करे के बाटे बहिनी, हुका जौन हवै, उका सहारा मिली जाए, तो उका तो औरो जिंदगी बनी जाए, उनके लड़कन के जिंदगी बनी जाए, दुई ठो लड़के हैं आपन, और कमा धमा बेटौना है, ये है अच्छा खासा पैसा, तो कौन दिक्कत है उका? अब नाही तो तब बना, कुल गजब है दादा। त नीक है तब आए, सासू अम्मा जब छोटका नहीं ध्यान देती हमें, तो महन दिक्कत का है? वो आपन चाहत है उन्हों का जिंदगी संवर जाए, और छोटकउआ का आपन जिंदगी संवर जाए, आपन नीक के मेहरारू मिल जाए, जौन उनका सेवा पानी करे, बनाए खवाए, आपन देखभाल करे, तो ई महन गलत का है? बढ़िया है कैली है, वह चाहबे करी छोटका पटका का। मोटका ना, जौन गाँव भरे में बेइज्जती होत है, कौनी ओरिया निकरा, तौनी ओरिया अपने घर का बतकही हुअत है। जानियो, कतनी शरम लागत ही बताइ दियो हमका, कि जौन हो कौनी ओरिया जाए भरे का नहीं हवे ई साइत, यह जान लियो। शरम लागत है बूढ़ा तो शरमावा करो, का करी हम? ए नहीं तो हमहू चली आपन टहल करी चले, जिके जौन मन कहे तौन करे आपन। तुम नहीं निकर पउतू, हम तो निकरब, आइब जाब, हमका कौनो दिक्कत नहीं, ठीक है? जो कोई कुछ कहे तो आपन कह दिया, बहिनी, मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी। जौन उनका सबका मन कहे तौन करत है, जिके जौन मन कहे तौन तो करत ही गाँव में। केहू जौन हवे केहू का करत बाय का? हमार बुढ़ियावा कम नहीं हवे, जौन हवे जात है बेटवा पतोहे के इज्जत जोगावे। हैं, नहीं तो जो कहूँ किंचा पतोहिया लायकदार पाए होती छोटकी, तो बूढ़ा बदरे में लाती मारी अउती चारी दाई दिन भरिया में। कहो तो कहो लायकदार नहीं पाइन है, तब ठौरी के भय बाटी। ए डैनिया हे, ए नौकरनिया, ई कौन मेर सज धज के बैठी है हमरे मर्दे लगे आए? उठी नहीं खटिया पर से, उठी पर नहीं, यह एक लात दिया बा, घुसमुड़ाई जाई है अब्बे तुम यही जगह बताए दीत है। आओ, आओ, हाथ लगा के देखाओ, तो वही लागे तुमका हम बताई। आई हो बड़ी आपन अधिकार जतावे, हम तुम्हार मर्द होई, हैं? हरामजादो कहूँ का, जब तबीयत खराब रहा है, तब तो तुम्हार मर्द हम नाई रहेन हवै, तब तुमका रुपया कमाए के रहा, जा कमाती नहीं जाए रुपया, अपने रुपया के साथे जाओ रहा जाए के। अब इनसे हम शादी कइ लिहन, यही हमार मेहरारू आए, ठीक है? तुमका जहाँ मन कहे तहाँ जाओ, आपन रहो जाए के। ए जी, का कहत ह तुम? ई तो अपने घर के नौकरानी रही, तो तुम इनसे कैसे शादी कर सकत ह? तो तुम तो हमसे प्यार करत रहे ना, तो ई का कह डारे तुम? ई कहि दे झूठ है सब कुछ। वो कुछ झूठ ऊठ नहीं है, जौन कहे तौन सही कही तो ठीक है। तुमसे प्यार करे लेकिन कदर तुम नहीं कर पाई है, जाने रहो, है नहीं तो इतना तुमका माना जाना, तुम्हरे कहे से अपने घर में अपने भाई भौजाई से, अपने महतारी से अलगे होइ गएन हम तुम्हरे न वजह से। और के बदिया तुम नौकरानी राखे, ई का बताइ दियो है कि हमारी सेवा पानी करे, जितना लगन से, जितने उससे हमारी सेवा पानी करत रही ना, कि जौन हवे हम सोचन यही से आपन शादी कइ ले, यहू जिंदगी संवरि जाई, हमारो जिंदगी जौन है संवरि जाई, सही होइ जाई। और तुम्हरे ऐसे मेहरारू का पाए के हम तो धन्य होइ गएन रहे दादा। ई तो कहब अच्छा भा कि जौन तुम इनका नौकरानी राख लिहो रहा है, नहीं तो हम तो मरि गए होई तबहीं ले। यह जाने रहा तो ऐसा आजाद घूमती फिर, तो वह जान लियो कि तुम हम तोरे लिए मरि चुका हन, ठीक है? यस कैसे हमारे बिटिया के धोखा दे दिए सकत हवा? आ तुम दूसर शादी नहीं कर सकते हो, समझे? जब तक तुम हमारे बिटिया से तलाक नहीं ले सकते हो, तब तक हमारे दूसर शादी नहीं कर सकते, यह जान लियो। ये बताए दीत है, और ज्यादा ना करन है तो जान लियो, अब तुम्हारे खिलाफ रपट लिखाई दिया अब हम। अपने बिटिया से पूछो, उ का करिस है, एक बात बताई दियो। मान लियो नौकरानी रखेन रही हमें, तो इका मतलब ई थोड़ा रहा कि जौन हो घर के टहल करे खातिर रहा था नौकरानी ना, मर्दे का सेवा पानी करे खातिर को नहीं रख दिया था नौकरानी। बताओ, ना ये कब्बो एक्को जून हमें खाना दिहिन, न दवाई पानी दिहिन, न ई पूछे आई कि तुम्हार तबीयत कैसा है, का है। जतने शिद्दत से, जतने उससे ही हमार सेवा पानी करिन है ना सासू अम्मा, सबका जौन हमन पिघल जात। हमरे जगह चाहे जे होत है, समझो कि नहीं? अपने बिटिया के एको सहूर नहीं सिखाए पाए वो आज तक का। अब बताओ तू है, तुम यस नहीं कह सकत, यस करे का नहीं, हम कह चुका हन यस। अब यह ऐसे सही है जौन है, अब यह सच्चाई है, यह समय जौन दिखाई देत है पंचन का, यह जान लियो। अब असली मेहरारू हमार यही है, ठीक है? अलाक तलाक का हम कुछ नहीं मानी, तुमका रपट लिखावे का तो लिखाए दे जा, हमका वहू से कौनो फर्क नहीं पड़त है, यह जाने रहो। देखत हम हमार जिंदगी बर्बाद कई दीन। अरे हमार अम्मा, अब हम कहाँ जाबे ददाई? बताओ, हम तो इनका नौकरानी राखेन कि दुई ठो लड़के हैं अपन, इनके जौन है परिवारवा नहीं सही रहा तो हमरे के काम धाम करिहैं, अपन चार पैसा का आमदनी होई, इनहू का अपन जिंदगी पार होई जाई। ये तो हमारा जगह ही ले लिहिन हमार अम्मा हो, अब का करी हम ददाई? रो ना बिटिया, रो ना, इनके घर भरन के खिलाफ रपट लिखउबे, यह जाने रहो, है नहीं तो या तो चुपचाप नौकरानियों टकरानियों से कह दिया जाए अपने घरे, और जौन हमें तुम हमरे बिटिया से शादी करे, हमरे बिटिया के लइके रहो, ठीक है, नहीं तो जान लियो ठीक ना होई तुम्हार पंचन का फिर भलाई है, यही में हवे कि तुम हमरे बिटिया के साथे रहो। अरे चाची, का अब तुम धमकी दियात हो? ए नहीं तो जौन हुए के रहा तौन होई गवा, अपने बिटिया के एक्को सहूर तो सिखाए नहीं पाई हवे, एक्को किंचिक सहूर नहीं, बस वह नौकरी करे जानती हवे, बस कमाए जानती हैं, बस और कुछ करे नहीं आवत है इनका। बताओ भला, अब जौन हो पछतात काहे का है? अब पछताए का हो, जब चिड़िया चुग गई खेत, अब काहे पछताती हैं? अरे उनका परिवार आए रहा, तबीयत खराब रहा, दुई चार रोज छुट्टी लेके आपन सेवा पानी कर देती, टाइम टाइम से दर दवाई खाना पानी दे देती। वो तो मर्द आए मर्द, समझे? अब मर्दन के जे सेवा पानी करत है, टाइम टाइम से खाना पानी, ये कुल चीज के कहा मानत है ना, मर्दवे तेहिन से आपन शादी ब्याह गौन कैलिया, ठीक है। अब तोहरे बिटिया तो जिंदगी बर्बाद है, आपन रुपया कमा रही हवे, तो जा भाई कौनो औरे दूसरे घरे कह दियो, तुमका कौनो कमी पड़ा बाटे जौन है अपने बिटियन के ब्याह करे खातिर? ए दुलहिन, ज्यादा न बोलो का बच्चा, ई बता दिया हमका, तुम्हार महतारी, तुम्हार मर्दा गवा रहे हमरे बिटिया के दिया खाई, तो उनसे सबसे पंचन से जौन हवे हम सही सही बात बोल दिए रहन कि हमरे बिटिया के भाई घर के टहल करे नहीं आवत है, और जौन हवे अपन जाए तो धीरे धीरे तुम्हारे यहाँ सीख लिए जाए के, ठीक है? अगर यह में रहा तो बियाहवे नहीं करे के रहा है, कोनो झूठ बोल के तो हम बियाह करे नहीं हवे। ई बता दे तुम्हारे तो देवरवा जौन हवे परा रहा हमरे बिटिया के पीछे, मारे प्यार करत रहा, ई है ऊ है, कुल कर दिया भाई। बताओ भला, जौन हवे हमरे बिटिया खातिर तो तुम्हें पंचन से अलगे होई गवा तुरते, जौन हवे 10 महीना नहीं बीता रहा हवे। अब एक बात बताई दियो, कोनो झूठ तो हमार बिटिया बोले नहीं रही, एक उ कही रहा कि हम पढ़े लिखे हैं भाई, कमाई धमाई तो है, नौकरी चाकरी, हम घर के टहल वहल नहीं करी तो ना करबे करबे हम, जौन हवे तो तुम्हारी अम्मा बूढ़ा जौन है तुम्हारे वो तो नहीं कुछ बोली, फिर कई दिन भी हवा, अगर इतना दिक्कत रहा तो काहे के हमें करत गए रहे फिर? ठीक है, मतलब ई कुछ आ रहा है चाची कि जौन है तुम्हार बिटिया कुछ नहीं टहल करे जानत रही तो ओकर जबनिया तो अपने काबू में रखे के रहा। बोले तो आवत रहा बहुत तुम्हारे बिटिया का चकर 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 करती रही है। हमें, समझ्यो? जब देवरऊ हमरे तबियत खराब रहा, कहिन रहा कि दुइ चार रोज के छुट्टी लइ लियो, आपन दर दवाई दुपहरवा नौकरनिया चली जात है, आपन कई दिन करियो, हमार सेवा पानी किंचब रहि जाओ, तो काहे क नाहीं मानी रहे, काहे चली जावा करती रही हमें जौन ड्यूटी पे अपने, हैं? अरे दुइ चार रोज रुकि जाती, का उनका पैसा कटि जाते कि नौकरी छूटि जाते? ए जी, अब का होई, हमका छोड़ तो न दिया है तुम, जौन हम इनके पंचे के कहे दबा माई के। हम तो अब बहुत डेराइत है, हमार तो फिर कहूँ ठिकानो न लागी, यह जाने हमार जिंदगी बर्बाद होइ जाई। अरे तुम चिंता काहे करत हो? चाहे जे जौन कहे वो करे, हमका उससे कौनो दिक्कत नहीं, ठीक है? हम तुमसे शादी करे हन, अब जिंदगी भर तुम्हार साथ निभउबे, जौलिक हम जीबे तौलिक। हम जौन हवे तुमका कबो बीच मझधार में न छोड़बे अब। और एक बात और सुनि लियो, एक दिन जाइके आपन लड़का ले आओ, हमका वो लड़के नहीं पैदा करे के, ठीक है? हमका वो लड़के नहीं चाही, वही दुइ लड़के हमार लड़के रहिहैं, यह जाने रहो बस। हे जी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई है, लेकिन अब इहबी तो ना करबे हम, माफ कइ दिया हमका। अरे हमारे मैया हो, हम आपन पूरा बर्बाद कइ लिहन जिंदगिया। अरे हमार ददई हो, सगरी टहल घर के सीख लियाबे हम धीरे धीरे। तुम कहियो तो हम नौकरी छोड़ दियाबे, लेकिन हमका माफ कइ दिया, हमका अपनाइ लिया, हमका न छोड़, हम कहाँ जाबे ददई अब? तुम जौन कहियो तौन हम करबे अब, जौन तुम कहियो तौन करबे। इनसे कहि दियो जाए अपने घरे, अपने लड़कन के साथे रहे जाए, जतना पैसा कहे ओतना पैसा दइ देई, जौन अबहिले हम कमानेन तौन कहा कुल रुपया इनका दइ देई हम, लेकिन कहि दियो ये हटि जाए हियाँ से, हमरे बीचे में से हटि जाए दादा। का रे अम्मा, ई छोटकवा का कइ दिहिस बताओ भला? अरे कौनो चीजिया दिक्कत रहा उ रहा है, उते बातचीत करते पहिले। बताओ ये हो मेर को करता है, हैं? कतनी सेवा पानी भले करे हो, नौकरानी तो नौकरानी रहत है अम्मा। ई का कइ दिहिस बताओ, ओकर जिंदगी बर्बाद कइ दिहिस, सही बात आए। उ बेचारी अब कहाँ जाए जौन हवे, देखत हो कतना रोए रही है अम्मा, बन के पात घरात हो करे रोए, बताओ भला, ये हो मेर को करत है। ई छोटकवा बहुत बेकार काम किहिस, तो यह जान लियो, अब तो हम जिंदगी भर एकरे दुआरी ना अउबे हम, है नाहीं तो माई ससुरा जौन हवे पूरे गाँव भरे में, जवार भरे में बेइज्जती कइ के धइ दिहिस है। ओके बदिया बताओ, उ बेचारी के देख लियो, कितना दुख तकलीफ ओका बेचारी का है। अब हम का कही, कुछ समझन में नहीं आवत है। देखा भाई, अब माफी वाफी मांगे कौनो जरूरत नहीं है। अब हम शादी कइ लिहन तो हम इनका नहीं छोड़ सकित है, चाहे जौन होइ जाए कौनो भी कीमत पे। और जो तुमका अगर मंजूर हुए तो एक बात है कि तुम्हें अगर ठीक ठाक लागे, अगर तुमका मंजूर हुए तो तुमहू आपन रहो, यहीं करो खाओ आपन, कहूँ जाए के तुमका जरूरत नहीं है। लेकिन हम इनका ना कहूँ जाए दियाबे, ई पहिले बताए दीत है। अगर ये शर्त पे तुमका रहे के हुए तो रहो आपन। ए बिटिया, बिटिया, चल, चल हमरे साथे चल त। नौकरी चाकरी करत है, तुमका बहुत जौन हवे लड़िके मिलिहैं, इनसे बढ़िया बढ़िया मिलिहैं। ओ छुन्नी गाड़ू, भगवती गाड़ू, अरे कहियो सुख का रोटी न तूरत जइहे, हमार आशीर्वाद तोहे सबका यह है, यह जान लियो। हई जगाड़ू नहीं कर नरदहवा गाड़ा, आवत रहा त बहुत मीठ मीठ बात कहि के हमरे बिटिया के अपने जाल में फंसाइ लिहिस। अब बतावत है अस नहीं बस, कुल जानत त रहे दलिदरवा हैजा काटा हमरे बिटिया के बारे में, तो काहे क भी यह मेर कइ दिहिस तोय, हैं? कुल जानत है कि हमरे बिटिया घर के टहल करे नहीं आवत है, तोर महतारियो जानत है, तोर भाइयो जानत रहा है, और तू पंचे घर भर मिलके हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद कइ दिहो है। कोऊ सुख से न रहत जइहो, यह जाने रहो, जिंदगी में कोऊ सुख से रहिहो ना घर भर। हे अम्मा, इका कुल ना बोलो अम्मा, सरापो गरियाओ ना अम्मा हो। चलो हियाँ से चुपाई मार के, हमार अम्मा हो, हमार किस्मतिये ऐसे है तो का करी हम। चलो अम्मा, हम तुम्हरे साथे रहबे अम्मा हो, तुम्हार बेटवा बन के रहबे। अब हम शादी वादी ना करब अम्मा, अब हम नौकरी करब आपन, आपन तुम्हरे साथे रहबे। काहे से अम्मा हो, हम इन्हीं से प्यार करत रहन, इनके अलावा हम केहू औरे से प्यार नहीं कइ सकित, केहू शादी नहीं कइ सकित अम्मा। हम कबो जिंदगी में केहू का अपनाए नहीं सकित है। अब एक नाता कहित अम्मा, चलो हम तुम्हरे साथे रहबे अब, अब तुम्हरे साथे रहबे, तोहार बेटवा बन के रहबे अम्मा। का हम तुम्हरे साथे नहीं रह सकित? तोहार सेवा पानी करबे अम्मा, अब तुम्हरे साथे रहबे। चलो अम्मा हमार। भगवान, हम ई का कइ दिहन? कितना दुखी है हमरे मलकिन। अरे हमार मैया हो, हम बहुत गलत कइ दिहन, अपने सुख के आगे इनका दुख में डाल दिहन दादा, अपने मलकिन का। इनके साथे बहुत बड़ा धोखा कइ दिहन। अब हम का करी, हम कुछ कइ नाहीं सकित है। अरे हमारे ददई रे। हे छोटका, छोटका बहिनी, रोओ ना हमार बच्चा। हे बहिनी हो, रोओ ना, तुम्हार दुखा देख के हमहू बहुत तकलीफ होत है। हे बच्ची, रो ना छोटका, हम तुम्हार बड़ी बहिन यान, तू हमरे साथे चलो रहो चले, तुमका कौनो दुख तकलीफ न हुए द्याबे। बच्चा हो चलो, हमरे साथे रहो चले, हमरे लगे रहो तुम। हे जान लियो का करी बच्चा, कुछ नाहीं कइ सकित हमहू। चलो ई। बड़कई जिज्जी, तुम काहे माफी मांगत हो? का जौन हवे, गलती तो हमार है बड़कई जिज्जी, हम सबसे बड़ा गुनाह करेन है, जौन तुमसे पंचन से अलग होइके रहे लागिन है अकेले। जौन है बड़कई जिज्जी, हमरे पैसा के बड़ा ऊ रहा है। हमार बड़कई जिज्जी, हमका माफ कइ दिहो, लेकिन हम यहाँ ना रहबे बड़कई जिज्जी, हम जाबे अपने अम्मा के साथे, अब रहबे जाइके अपने अम्मा के लगे रहबे। अब बड़कई जिज्जी हो, कबो कभार हमसे मिले चली आवा करो, छोट बहिन समझ के चली आवा करो। अब माफ कइ दियो बड़कई जिज्जी हमका। हे बड़े जने, हे सासू अम्मा, हमका माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए रहा है। हम तुम्हार बेटवा से तुमका बालक कइ दिहे सासू अम्मा, हमका माफ कइ दियो, जौन है हमका माफ कइ दियो। हे सासू अम्मा, हमसे कब्बो कब्बो मिले चली आवा करो। हे बड़े जने, कब्बो कब्बो तुहू चला आवा करो। जान लिहो कि छोट बहिन खिया जाइत है, भाई बन के चला आवा करो, कब्बो कब्बो हमसे मिल लिहो आए के। हम जाइत है अपने अम्मा के साथे रहबे, हम बहुत बड़ी गलती कइ दिहन है। अब हम कहूँ और केहू से शादी वादी ना करब। हे जी, हम हमेशा यह चाहत रहन कि तुम खुश रहा, लेकिन बीच में हम गलत कइ दिहन यह कि जौन तुम्हार सेवा पानी नहीं करेन, काहे से हमका घर का टहल करे नहीं आवत रहा, हमार मनो नहीं कहत रहा घर का कौनो टहल करे का। यही के मारा हम कुछ नहीं करत रहन तहार कि कहूँ दवाई उवाई गलत सलत न दे दे, काहे से हम दवाई उवाई के उतना ध्यान नहीं रहि जात रहा है। यही के मारा हम इनसे कहे रहिन हवे कि तोहार सेवा पानी कइ दिन करें तो ठीक होइ जा, लेकिन कौनो बात नहीं हवे। तुम जहाँ रहा तहाँ खुशी खुशी रहा, जेकरे साथे रहा तेकरे साथे खुशी खुशी रहा बस।